कुल पी लिया ना? अकेले। कुल पिया। अकेले कैसे पी? कहो भैया। का भाई, पूछियो। काल्हि से बुलाए रहेन वो सब गुरु लोग, गुरु बाबू साहब बुलाए रहेन, अभी तक हमसे गए ना। अरे तौरी। काल बुलाए रहेन ना? अरे हम तो भुला गया रहे। भुला गया है? अरे हमरे तनिको धियनवै ना रहा। हमें याद रहा। अरे बतावे चाहे ना, सबेरे तू खाली बोला रहा है, बताए ना सकता कि बोलाए है। अच्छा उनके साथ हमार बाबू साहेब बाटे ना? हाँ, हाँ। अरे तो बाबू साहब घरे चलबे ना, हाँ। वही पंडित जी 24 घंटा रह पाए। वही रहते? हाँ, चला। ठीक है? का? उतरे मेहरारू रहल नहीं बन का? अरे सारे, बहुत मस्त है। सही में? हाँ रे। सही बात है? तब? तब कभी दोनों जने काम हो जाए ना। तो सारे। देखा भाई, नहीं सको कहीं रे। अच्छा, चल, चल, बत्ते, बत्ते, जुगाड़ आपन देखा जाए, चला भाई। हाँ, चला। अरे, तो चल, जल्दी, उठा, बापी। अब जल्दी, अब। अब जल्दी। चला काहे रे? अरे, हे सारे, का? केवड़िया ना बंद कर, बस ससुर, मुस का है, खाया कुल उठा ले, खानवा बिठा दे सारे। त का? अरे यार, जब तोहर का सतोई भेद का कारण बात लगता क्या? चल, और का कर? अब बंद हो गया ना? ए महाराज। हाँ, बोला। अरे, वो यादव जी कहे रहे, चले के बाद गंगा स्नान करेंगे। गंगा स्नान करे के, लेकिन अब देखात ना है, नहीं साथे रहे तो कम से कम बनवत खियावत हमें से। पर चला न जवन धाम बाबा चूरा के मुँहे पर के बार तो वैसे झर जाए। आवा हमार आधा पीछे झराई के बा। अरे तो झराऊ हम पीछे कहा जाए। आई बैठा साहब, ये सब ये गंगा सागर नहाए लिए तैयारी कर लिया जाए तो अच्छा है। हाँ, हाँ। हम आप हो जाए। वही आदमी। अरे, अरे, बड़ा सही आदमी है कोई। बनाए खियाए, कम से कम सथमा रहे, ठीक। आदमी बहुत अच्छा है, बहुत सारा पीछे उनका। हाँ। वाह, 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 बड़ी बधाई बात। अब क्या पंडित से पूछ ले, उन्होंने के लिए आई चली। हाँ। पूछ ले पंडित से। ये पंडित आए, पंडित आए, अरे कहाँ बात में जाऊ तू? का, का? अरे हमार मन कहा था ना, हाँ। ये तीरथ कराई। तो का ही ले? आप चलाई पर। हम आप ले चल बा? हाँ, हाँ, अरे भाई, जब दोनों जन नहा ना तो उद्धार कैसे हो? चला फिर, चली, चला फिर तैयारी कर। वाह, पंडित जी, कमाल कर दिया। हम तो सोचे पंडित जी जाने मुकर गया। वाह। बाबू साहेब, बाबू साहेब, बाबा घरा। तो कब्बे के इंतजार करत रहे, वही कहीं आवत है, कतौ फंस उस के रहा का यादव जी? अरे भैया, सबेरवा भैंसिया छोड़ देहे रहे ना, आए अब वहीं बान्हे है, पानी पाना ना पिए। अच्छा। तुरंत ही बस दिमागे में आ के बाबू साहेब और गुरुजी कहे रहे गई जाए के, यही नाते भैया बस दौड़ा भागा, भागा दौड़ा, यही करत करत तुरंत ही आवत है भाई। अरे भले चला, कब्बे से इंतजार रहा, बैठा। एक राय हम देवा चाहत रहे, बाबू साहेब हम सतवाई बाटी कि सब तीरथ बार बार गंगा सागर एक बार चला, तीनों जने गंगा सागर। इनका सबका जी ऊपर खड़ा रहा है। तू सब ही ऊपर खड़ा रहा, हम जात है यहाँ। अरे, थोड़ा पनिया छिड़क दिया ऊपर। अच्छा, चला भाई, हाँ। चल। ओ, पैंट निकाल दे बाटी, गंजीवा निकाल धरे बाटी, चल भाई कहाँ। पंडित जी, ला, पंडित। हाँ, बोलो, बोलो। पंडिताइन के बड़ा ऊँच खाल देखत बाटे, हम तो है पहिले में अरे, खाल बाटी। पहिले, कहो भैया बाबू साहब, पहिले हमें निकारा ज्यादा जरूरी बा पंडिताइन के। हाँ। हाँ, पंडिताइन के, चला। चला। चला, पंडिताइन। आओ, आओ, पंडिताइन। पंडिताइन, चला। हम पंडिताइन बहुत मानित है। अरे गुरु, देखा ना भाई, बहुत मानत हुए, कहाँ पिसान पाए हुए खिलाए। हाँ, जहाँ काजू बादाम चुरा के ले आई थे, पंडिताइन दे गई थे। अरे, खूब खियावा था, वो तई परुअन माटी खाए निकलुआ से मुँहे से। अरे बाबा, हाँ। हम देखे ना आए थे, अरे राम राम। आप बताएं यादव जी। अरे, अरे बाबा। अरे, हम उठा ले तुरंत है। बहुत, बहुत, बहुत। अब ही है गंगा देखो वेद से नीचे, शंकर ने जटा फैला दी डम। चला भाई, चला। चला तही। दर्शन कर जाई चल के। अरे संगम में करबै स्नानवा हे माई, करबै तोहरहु पूजनवा हो। संगम में करबै स्नानवा हे माई, करबै तोहरहु पूजनवा हो। पंडिताइन, का? पंडित तोहरे आगे आगे खुर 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 भागा जात है, हम तो जान लगे तोहरे भरोसे बाटी। का करना, मार का दर्शन मिला ना? अरे महाराज। और पंडिताइन बताओ, दर्शन का कैसे? अब की, अच्छा था। जैसन दर्शन अब की दैया मिला महाराज, हाँ, हाँ। आए तो है ढेर दाईं है, लेकिन गंगा सागर यही आप साथे ने पहली दाईं आए हैं। इतने आराम से महाराज कबहू दर्शन पाए ना रहे। बहुत अच्छा, बहुत अच्छा दर्शन हुआ। पंडिताइनो को नहवा दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये देखा सिखाई दे, यहाँ कहाँ इतना ना भटका चला। पर ये गंगा जल छिरिक दे तो वो बना ही जाल काम हो जाए। यादव जी, कौनो युक्ति लगावा तो भाई भोजन चाहे, क्यों पैसा बार। हमरे लगे तो ना, ना पैसा का करी। एक काम बा, ये देखा, ये गाँव देखात ही बाटे है। अरे सगरा ना वैसे मनई, भला मनई बाटे, कुल मिले, नमक तेल, कड़ू तेल, कुल मिले, आज ऊपर ही कुल। हाँ यादव ले जावा, हम सब लकड़ी उकड़ी के लड़कन से व्यवस्था करवाई दे। जा ले जावा कुछ खाए पी। का है भैया? चल रे, चल मांग जाके आवा जा, काहे ना मिले। अरे ताऊ हो। बन गए। गगरी भैया, पुच्चू भैया बने, हाँ। बहुत जबर पाए बाटी। हाँ, सही कहा, तू ले आया। पंडित आई, आज भिखारी बनबै बा। हाँ। हैं? हाँ। आज उनकर माल। का माल? अरे कुल आज। अच्छा, यही बात, यही जाके तोहरे साथ में आई हम। चलो, अबे हम पंडितवा सथवई रहत ना। अरे पंडित तू बहकाए रहा, आधा हम मार देब, आधा तू। बस। हाँ? ठीक है। हाँ, बाबू साहब या पंडित के रानी के लिए आए होते तो गजब दोनों मिल जुगाड़ हो जाता। हाँ, एक एक जने एक एक लेके भाग गया। कमावा बना। हाँ, हाँ। ए भैया पूछे। का भैया? तो वो सब जवन तीन जने आए हैं, का खाली भात खाए आए हैं एक दरी, अल्थी पल्थी मार के सब खाली बैठे बाटे, ना एक तो काम करे के धान, जब उसकावे के होए, ताई जे यही रहा, ताई जे कुछ हुआ। यही तो हम तो पहले कहवा यहाँ रहे, लेकिन हमरे मुँह के बात छीन लिया। चला ना, उस चला भाई जाए। आवा। अरे गुरुजी, पूरा सर सामान मांग के ले आए बाटी। अल्थी पल्थी मारे रह जाबा कि आवत जाबा रस के लपटिया जाबा। अरे भाई यादव जी, ऐसन बा ना, कहा था सतुआ बनाए दे, सतुआ खाए पेट गड़बड़ हो जाए, हाँ, पेट गड़बड़ हो जाए तो ये समझे दिशा खोले के लिए बड़ा बुरा हाल हो जाए। ऐसन करता सुना हमार, या खीर तैयार करा, और एकरे बाद वही खाए चुमार सोवा। देखा तो है पुचुआ, कहत है सतुआ खाए पेट खराब होत है। हैं? गर्मी की जान लउ रामबाण रस है सतुआ। और का? पेट गड़बड़ रहत है तो ठिका जात है। चला हम चलत। पाँच ठे नेबुआ उही में गार दे तब पेटवा सही रहे। जाए भफड़ा जैसे। चल हाँ बना जाए। चला। जाए दे। अल्थी पल्थी मार खाली बैठ। हाँ, यादव जी, ये गरी मुनक्का ले ले बहादुर। बढ़िया से। हाँ। का कह लिया? अरे दूध लियाए रहे, गरी लियाए रहे, मुनक्का लियाए रहे, छुहारा लियाए रहे, किशमिश लियाए रहे, काजू लियाए रहे, बादाम लियाए रहे, और का खाबा खीरी में? वाह बहादुर, वाह, बहुत अच्छा काम किया। लेकिन एक चीज किया जाए, मेहनत खूब किया। का बता? खीर ऐसे न खाओ। हे महाराज, अरे चल के खा ले जाता है। पूरा तो बने के रेडी के बाटे, अब कौनो कोना से कुकुर बिला रही, जुठार दे। एक चीज कही यादव जी, बुरा ना लागे। अरे नाही महाराज, भला आपको बात हमें कौन बुरा लागे? आवा सो जाए। हाँ। बहुत सारे बाटेन, हम बाटी, मरे बड़ी जान बाटेन, आप बाटेन। सो जाई चारों जने, जे बढ़िया सपना देखे, वह खीर खाए। मंजूर बा? का बताई महाराज, डोलर डोलर कैसे कैसे कुल त हमन गए मांग के ले आवत गए, बनवत गए, बनाए के बाद खाए कहत है, खाऊ में की शर्त बाटे। सपना बहुत अच्छी बात बा। नहीं, सपनवा वाला ठीक है। सपना वाला ठीक है। ये ठीक। हाँ, बस, बस, सपना वाला ये ठीक है। ये। चला भाई, जब आप सब कहत हत, हमहू के मंजूर बाटे। ये बढ़िया देखे, ये बढ़िया है। हाँ, सपना का जो है, हमारे जितने यहाँ खड़े हैं लोग, निरीक्षण कर। कहाँ से आवाज आई है? काहे डांटा था भैया? अरे अकेले कैसे खीरिया पी लेई? ए बाबू साहब बाटेन, आवा पंडित जी बाटेन, पंडिताइन बाटेन, सबके साथ हवाई बजे बनाई है, हम अकेले कैसे पी लेई? चल साला खेत में, नहीं तो बंद मार जाए। का पंडित पंडिताइन बनाए रहन, अकेले तू बनाए हन। चल, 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 चल। जब इतना कहत बाटा तब भैया हम पिया है, परे का करी है? कुल पी लिया नहीं। अकेले दांत मारी। कुल पिया। अकेले कैसे पी? कुल पी लो, कुल पिया। बहुत जल्दी पिया, नहीं तो बंद दांत मारी नहीं तो है। भाई थोड़ा थोड़ा सब दे दिया। केहू ना देवे बा। बनाए के बा? हाँ, बनाए है। तो है पिया कुल अकेले। चलो भाई, कहाँ, कहाँ, कहाँ? तुरंत पिया। एकदम मजा आ गई। देखी बात नहीं? एकदम मजा आ गई। हाँ। अरे, जाहिर। ए बाबू साहब, बाबू साहब। हाँ। ए पंचायत साहब, कुछ बोले पानी हो, अरे राम राम कर दे। हाँ, का हो बाबू साहब, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। पंचायत और ठीक बा? ठीक बा, सब अरे यादव जी जगावा भाई। अरे भूख लाग उठबा, भूख लाग बा, अब खाए पी जाए। यादव जी। अपन अपन सपना बतावा, अब उहर काम हो। यादव बतावा तू अपन सपना। का बताई महाराज, पहिले आपै सब बतावई, आप सब का देखे हैं। अरे हम तो यादव जी विष्णु दरबार में गए, ये समझा विष्णु सोवा रहा है, लक्ष्मी जी चवर डोलावत है। हमारी वो इंद्रासन में गए ना, हाँ। वह परी नाचत रहे, वही में मगन हो के पूरा मस्ताई गए। अरे यादव जी, हाँ, आज जवन परी डांस करत रहे, तो इतना आनंद आए हमें, हाँ। हम तो खाना पीना कुल भुला जाए। बहुत सही किहे बाबू साहब, जवन सबके जगाए दिहे। हाँ। अरे नींद है भाई, थका सब रहबे के, नींद लगी नहीं गई। बताइए, सपना है आपका, देखिए। आई महाराज, हमसे तो कुछ एकदम कहीं ना जात बाटे। बाबू साहेब, हाँ। जवन सपना देखे बाटी के बात का बताई, आप सब हमरे बाती के विश्वासवे नहीं करबे। ई सरवा ऐसन सपना देखे हुए, जाना ना? कौन सपना देखा यादव जी, तई बतावा। रतिया में ना, इहाँ के जिंद आए, जाने, और इतनी बड़ी लग्गी लेके, और लगेन खूब भाई, उठ सारे, उठ सारे, उठ सारे। हाँ। और हम डर के मारी अकेल का करी, जात कैसे बैठे जा, कहत बाटे, "चल तई अकेले खीर पियो, चल तई अकेले खीर पियो।" हम भैया कांपत कांपत डर के मारी गए, पिए पूरा खीर। और सबके जगाए, केहू बोलत ना गया। बोलता कहाँ? तू सब तो यहाँ रहबे नहीं किहे। तू इंद्रासन के डांस देखत रहे परी। हाँ। और महाराज बाटेन है, विष्णु भगवान क्षीर सागर में रहेन, लक्ष्मी जी चंवर डोलावत रहिन। हम के के बोलाई, रहे तो यहाँ खाली अकेले ही हम। का करी, बहुत पछतात ही।